चुनाव का क्या हुआ? भैया जी, आज 12 बजे तक पता चल जाए। सुंदरम के कहे बाटी, अब आइके बताइ देंगे। ठीक है, जल्दी पता करो। भैया जी नमस्ते। बताओ, क्या खबर है? खबर एकदम पक्की है, सीट एकदम कंफर्म हो गया है। सीट एकदम कंफर्म हो गई। चुनाव चिन्ह क्या है? चुनाव चिन्ह रजाई है। रजाई है? हाँ। ये लो, तुमने मेरा दिल खुश कर दिया। ये लो आईफोन 14। धन्यवाद। गांव में कितने वोट हैं? भैया जी, 772 वोट हैं। 772 वोट हैं? ठीक है, उन वोटों को खरीदा जाए। सारे वोटों को? सारे वोटों को। ठीक है भैया जी। और जो कहीं अगर डगमगाने की कोशिश करे तो उसे उठा लिया जाए। ठीक है भैया जी, यही होगा। कंफर्म हो जाएगा? पूरा। ठीक है, चलो, कल सुबह वोट खरीदे जाएंगे, तो अभी तुम घर जाओ, फिर कल सुबह हम चलते हैं, वोट खरीद के आएंगे सारे। ठीक है भैया जी। और याद रहे, कोई भी वोट डगमगाना नहीं चाहिए। नहीं, नहीं, एक्कौ ना। ठीक है, चलो जाओ। राम राम। और तुम भी जाओ। ठीक है, तो अब मैं भी चलता हूँ, कल वोट खरीदने जाना है। भैया का आज बहुत खुश होई आज। भैया। का हो गया? अरे भैया, तोहार प्रधानी के सीट मिल गई बा चुनाव की। हाँ। का चुनाव चिन्ह है? बेड है। बेड मांगे बा? हाँ। वाह, तब तो बहुत नीक चुनाव चिन्ह मिला। बहुत बढ़िया मिल गई बाटे। भगवान की कृपा से तोहे मिल गई बहुत। हाँ, बस एक कैसो कैसो कैसे निक निक जिताए दिन भगवान बस। हाँ, जीत जाबे भैया। हाँ, तू अक्की जा, जीत जाबे। हाँ। तोहरे के नाईं ईमानदार पूरे गाँव के हुआ। नहीं। ईमानदारी तोहार जिताए तोहे। सही बात। गाँव पूरा चमकाए दिहे एकदम, जौने लागे। अरे यार, तू जितावत सही न, ऐसन काम कर दे, न केहू कहे रहा, न केहू करे। अब जैसे कि हमरे एक वोटे जीत जावत है, तो हम तो तोहार मान ला असिस्टेंट है, देबे करबे, लेकिन अब गाँव के चाहिए चलना, चलता ना भाई चुनाव करे, प्रचार करे। अरे राजू, अब भाई कब चलना? भैया। हाँ? 772 वोट कुल बा। चला तब ठीक, चला का। जा तब घरे तो खाए के सोवा, सवेरे चले होए तब प्रचार कर। ठीक बा, जाई? जा, लेकिन सवेरे टाइम से आ जाए, बल्कि चाय हमरे नियत पीहे। खानो खिया दी बजाते हैं। अरे अब तू हमरे नौरी जा, जा भाई, जा, जिए भाई, जिए। सवेरे आवे न। जा भाई, जा। जा, चार छह जने का और लिया यार भाई। ठीक भैया, जा। सुनत है रे? हेलो, बोलो, कहाँ रह गए तुम अभी तलक? यहाँ चुनाव के लिए, प्रचार के लिए लेट हो रहा है। आओ, जल्दी से आओ, और दो चार लोगों को भी और लेके आना, पैसे बांटने हैं सब में। जल्दी हाजिर हो जाओ। भैया जी, राम राम। जी, जी। राम राम। कहाँ मर गए थे? अरे भैया जी, लेट हो गए। लड़कों का क्या हुआ? बस बाहर खड़े हैं, आप बोले तो बुलाएं, बांट दें। तो ये लो पैसे और उन सबको बांट देना, और जो रजाइयाँ और चद्दर है सबको दे देना, और एक भी वोट कहीं जाना नहीं चाहिए। ना भैया जी, एक कतौ न जाए, चिंता जिन करिए आप। अगर एक भी वोट वहाँ से इतना पैसा में उनकर खानदान खरीद लेब हम। तो प्रचार के लिए चलो, तैयारी की जाए। चलिए भैया जी। निकला जाए। चलिए। और लड़कों को लेके आ जाओ, उन्हें पैसे बांट दो अभी। बस बाहर खड़े हैं आप, चलिए वहीं पे दे देते हैं। सब में पैसे बांट दिए जाए, कोई एक भी छूटना नहीं चाहिए। रजाई पोट दिया। ठीक बा। सुन रहे हो ना गाँव वाले हो? जी। बच्चों, वोट इस बार रजाई पोट दिया भैया, रजाई पे। रजाई पे। हाँ। रजाई पे। हाँ। रजाई पे। हाँ। सब ठे बीस ठो। ला, रजाई पे दिए। हाँ। ला, तू रजाई दिए। हाँ। बुलाए जिन। ला, रजाई पे एकदम। लेके प्रचार में चलो। ठीक है, ए, सब चलो जो। नारा वगैरह नहीं लगाया जाएगा। ए, नारा लगाओ। सुमित भैया जिंदाबाद। प्रणाम। भाई मेहरारू बताए। और भाई तू यार आवत लेट है, चहियो ठंडी होइ गई। तोहार शांति, तोहरे भौजी और तोहरे लड़कियों, हमारे लड़कियों को पहले ही गए। का बताए भाई, ये हो बगलिए हम चला गए फरुही के रही। अच्छा चला, चला ठीक। अच्छा चला प्रचार चला, तू कहे रहे 9 बजे, हम देखा 8:30 बजे चला आए। अरे 8:30, चला अच्छा चली। चली तब भैया, चली चुनाव पे। चला, चली। अरे रुक जी, पहले एक देखा। साहिल भैया। भोसड़ी वाले। ये बात कहाँ से आई है? भैया इतना लड़कियां बटोले कुल, जितना कुल गरीब है, एकदम गरीब से गरीब परिवार का है। अरे गरीब यही का इज्जत रही है हमारी को, कौन बात? जैसे सामने वाले पार्टी भी नहीं ना, जैसे इन्हें पैसे वैसे दे खाए भी नहीं मना है, जैसे लालच ओलच बिगड़ गए हैं, भी नहीं मनोरंजन देने का लिए। चल, अच्छा, चली? चल, चल। चला, चलाओ, चल जाए। चल। चलाओ, चल जाए। हाथ गोड़ जोड़ लिए बेचारे लड़कियन से, जानता है, घर के लोग हैं सब, अपन बनाए रहा, बस ठीक रहे। आवा, आवा, चला, चला। चला। भैया, लड़कियन का अपन जौन कुछ लिया है, हुआ दैत कुछ ले, ले जाके बांट दे। और ना लिया है, कुछ गजेड़िए ही में है। माल पान दे गजेड़ी है नहीं कुछ। गांजा ना बीड़ी बा। दे, दे, कुल खाई है। आज हो सब जने। उजर कुल तू। भैया ले, भैया देख ले, बेड है, आराम से तुझे। बेड है। ना ही एक चीज ले जीते के बाद ढेर किया। भैया तू अब ये काला है। भैया तू का? देखा, अब जौन बा, उसे संतुष्ट होवत जा, जीते के बाद विकास करब हम। फिर बोलता, "साहिल भैया।" मुर्दाबाद। साहिल भैया। गरियावे के ना ही मन, केवल जिंदाबाद है, गरिया उरिया जिन जाया। हाँ, जैसे ठीक। सामने वाली पार्टी के तुम्हें से खरीदे आवत बा, तो तुरंत गरिया। तुरंत गरिया दे उनका। तुरंत गरिया, एक तुरंत चप्पल उठा के मारे जाए। नहीं, महाराज जी, नहीं, नहीं, महाराज जी, हमें पकड़ा। हमें तो है छोड़े रहे, हमरे तोरे साथ रही आवे। तू से जितउबे, चली चल। चला, चला, चली, चला। चला, आवा, आवा जा, चला, चला भैया। तो है ना, कमर हाथ तो है लड़ ले। साहिल भैया। जिंदाबाद। साहिल भैया। जिंदाबाद। साहिल भैया। जिंदाबाद। चल चाची के आशीर्वाद ले ले भैया महाराज, चला जीत जा। चाची घर में पहले बात है कि डर लगवाओ, अलग से डर लगवाओ, कुछ दिक्कत जीत जाबे, दरवाजा देव, जीत जाबे तब ना। चल पहले जीतबे तू, चल। चाची चुनाव चिन्ह बेड। तकियो बा। होए, होए, कुल एकदम जीत जाए, कुल हो जाए। तोहार घर, ई दारा वारा तोहार पर्सनल तोहार खातिर एक लगल। हमें साइकिल ये दिवा दी है। चाची तब जाते हो तो समझे रहो। हाँ, जा। तोहरे घर पाँच छह वोट, सातों वोट हमें मिले के चाहे। हाँ, जा, जा। ठीक चाची, फल आगे। चल। गोड़वा तो धइले नरक में न जाबा। जाते हैं। चला। चला, चला, साहब भैया। चला, चला बतिया। भैया, ओटवा महंग दिया। जय। अरे यार, हाथों मिलावा। ओटवा महंग दिया। हाँ, एकदम, एकदम पक्का बा। जी, तोर नहीं आवा, तोर नहीं आवा, जा, ये टेबल तले। ऐसे तो कुल ओटवा बिगड़। भाई, ओटवा महंग दिया। चुनाव चिन्हवा मार ना पूछबा। हाँ, चुनाव चिन्ह का हुआ है? देखा, चुनाव चिन्हवा मार है। बेड है, बेड, बेड। चला, ठीक है, बेड पे ले लिया। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, एकदम। ठीक, ठीक, चले तो? जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। साहिल भैया। सुमित भैया। जिंदाबाद। सुमित भैया। जिंदाबाद। पता चल जाना चाहिए कि आज हमारी रजाई को चुनाव जीतना ही है हमें। सुमित भैया। जिंदाबाद। वोट मुझे ही देना, समझे? रजाई आए भैया। रजाई का चुनाव का चिन्ह है रजाई। मिले, मिले वो एकदम। ठीक है। वो बेडे ओडे के चक्कर में जिन जाइए, बहुत धोखा देत हो, कमीना है। हाँ, पहले चोर है, एक दाईं चोराए रहा कुल। और वो गरीब प्रधान को बोल दो कि अगर हमारे वोट को खराब करने की उसने दिक्कत की या कुछ की, तो उसे हम रातों रात उठवा लेंगे। कुकुर सारे के उठवावे के जरूरत है ना, चूतिया है सा, जाए दे। तो कोई उसके आदमी को खरीदो जो उसका खास आदमी होगा। हाँ, गोपला गद्दार है, बीड़ी बिकाई जाए। हर जगह वोट के लिए पैसे बांट चुके गए हैं। पूरे गांव में होई के बाटी भैया जी, अब ठंडी में होई के बाटे, अब आपो घरे हम आउ दे दे छुट्टी जाई घरे। सब चले गए हैं, तो एक काम करना, अभी हमें आसपास के एक एक छोटे से बड़े बच्चों को पूछा जाए कि वो वोट किसे दे रहे हैं, और जो छोटे बच्चे रहेंगे उनको चॉकलेट दे के पूछा जाए कि तुम्हारे मम्मी पापा वोट किसे दे रहे हैं। हाँ, हाँ। समझे? कुल कमीना है सारे, देइहे ये का बताइहे वो का, चिंता जिन करा तू। तो इसके लिए बच्चों को लालच दे के चाहो टॉफी दे, चाहो दुई झापड़ मार के पता का जरूर कइले, तू चिंता तनिको जिन की। ठीक है, चलो तब कल मिलते हैं हम। ठीक बा। ये, जहाँ तक हम जानते ही, पैसे तूरा बाट खरीद ले, अब भगवान जीते ही, अब राजू, अपने पैसा सोट लेइहीं तो हम अपने व्यवहार सोट लेब। तोहार व्यवहार बहुत नीक बने। कम बने यही। लड़किया से लड़किया, लड़किया के माई, लड़किया के पापा, सब हमका जानत। बस कर, सब जानत है, सात पुश्त जानत है, लेकिन अब मान ले कैसे का कह गया थे, डर लागत है, तब सोच के नहीं। अरे राव, डर तो तब तक रहे जब तक हम मतलब जीत नहीं जाए। जीत जाबा, काव करी, चल जाए तब घरे बिहान सवेरे, तब जौन हो देखा जाए। ठंडी बहुत है, आओ चली घर। हम एक ही चला जाए नरवा में के। हाँ, कौन है? अच्छा, लाइन की चली, आवा। जीते के बाद तोरे घरे से यहीं से रोड बनवाओ एकदम सीधा। हमें मोटरसाइकिल, ये साइकिल खरीद दी। अरे एकदम पहले जीते देते। कॉलोनी है। कुल हो जाए, गुरुवार हो जाए, तोहरे घर अस्तबल हो जाए। Hello guys. Video अच्छी लगे, वीडियो को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, कमेंट जरूर कीजिएगा और घंटा बजा दीजिए। घंटी को भी बजा दीजिए।